स्वामी साईनाथाय दिव्यमङ्गलम् शिरिडिक्षेत्रवासाय दिव्यमङ्गलम् स्वामी साईनाथाय दिव्यमङ्गलम् शिरिडिक्षेत्रवासाय दिव्यमङ्गलम् मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् मामकाभीष्टदाय महितमङ्गलम् लोकनाथाय साई दिव्यमङ्गलम् भक्तलोकसंरक्षकाय नित्यमङ्गलम् लोकनाथाय साई दिव्यमङ्गलम् भक्तलोकसंरक्षकाय नित्यमङ्गलम् नागलोकस्तुत्याय नव्यमङ्गलम् नागलोकस्तुत्याय नव्यमङ्गलम् स्वामी साईनाथाय दिव्यमङ्गलम् शिरिडिक्षेत्रवासाय दिव्यमङ्गलम् भक्तवृन्दवन्दिताय ब्रह्मस्वरूपाय मुक्तिमार्गबोधकाय पूज्यमङ्गलम् भक्तवृन्दवन्दिताय ब्रह्मस्वरूपाय मुक्तिमार्गबोधकाय पूज्यमङ्गलम् सत्यतत्त्वबोधकाय साधुवेषाय ते मङ्गलप्रदायकाय नित्यमङ्गलम् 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 श्री समर्थ सद्गुरु सच्चिदानंद साईनाथ महाराज की जय।